अरे राम हो, तो सावन भादो के दिन दादा ऐसे चैत घती तपत है बिल्कुल। का राम राम कइले हो हो? अरे हाँ। सब राम के होए कि हमरे श्याम के होए, बंसी वाले के होए? अरे हमरे राम के ही होए। बड़की राम वाली हो, राम का कइ दिहिन? मने राम के सहारा है, बस दुइ चार रोज और रुका रहो, पानी वानी बरसे लागी, परेशान ना रहो। भाई ज्यादा कुछो ना बोलो, राम वाम ना कइ पइहैं। काहे ना कइ पइहैं? करिहैं तो बंसी वाले करिहैं। अरे हमरे राम करिहैं। तोरे राम नाय कुछ करिहैं, राम देखेन केतना राम करिन। ये सब रामे का आशीर्वाद से है कि सब देखत हो। बंसी वाले सृष्टि पूरा रचैया हैं। राम से बड़ा हमरे नाई है कोई। अब तू ज्यादा ना बोलो। अब ज्यादा का ना बोल रहे हैं? कुछो नाई करिन, राम के तो हमहू नाम लेत रहेन, लेकिन अब राम का करी, हमार जौन श्याम करिन वो राम ना करिन। हमार जौन राम करिन ही, वो श्याम नाई करिन ही। अच्छा, तार राम श्याम नाई करिन ही। अरे पता नहीं केतना करिन ही तू श्याम। अरे हमार बहुत बड़ा पद है, मालूम है तोका? कवन पद है हो? मने हो लो भगवान राम हमार जौन जय श्री श्याम, जय श्री राम। का हाल है हो भैया? का तोहरे सब आपस में बक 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 करे हो मर्दे? भाई बक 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 दिमाग खाइ लिस, तब बहने से आए कहत है, "हरे राम हो, हरे राम हो", हम बैठे बैठे कचाए गए। यही से तुम तोहरे दुनो जने आपस में झगड़ा लड़ाई करे हो, ठाने हो बक बक। अरे तब मने काहे न ठानी, तब बहने से कहा था। झगड़ा काहे लिए ठाने आनी ना समझो, जैसे काहे मतलब देखेन, कहन, "हरे राम हो", ऐसे रही, सावन भादो महीना में चैत बैसाख लगाए हो, ये बतिया हम कहन उनसे। अच्छा, अच्छा। अब ये बतिया खत्ती ये कहत है, "हमार राम बड़ा है।" अच्छा। हाँ हो, हमार श्याम बड़ा है। और हम कहते कि हमार राम बड़ा है। अच्छा, एकरे लिए आपस में दुनो जने मिटत मारत हो। जा मार अरे, दे। इतना मने थोड़ा ही बात कहो, कहत है सिवान झुराएगा। अरे तो उन्हीं राम, उन्हीं श्याम, उन्हीं दिए वाले हैं, उन्हीं लिए वाले हैं, तो आपस में तोहरे दुनो जने यार का करत हो एका सब? अरे मने जा, एका सब नहीं जान पाए, उन्हीं राम, उन्हीं श्याम। अरे जैसे वही राम, उन्हीं श्याम। हमहू सही कहो। उन्हीं तो दिहिन ही, उन्हीं छाँ करत हैं, उन्हीं करत हैं घाम। तब तो आपस में दुनो जे बक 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 करे हो। तो मने ना बोली। अरे बोलो, कहने तू राम के नाम लेत हो तो तू राम के नाम लेव, तब तुका कौन चिढ़े उन्हों? अरे श्याम कहत हैं। अरे यार, तब का मार, तब है ना। अरे हम तो जानी कि झगड़ा होते होते ना हम रहेन तो हम कहन का बक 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 बक। अब बताओ, हमरे लोग के इतना बौरहा आदमी कहाँ मिली है? बताओ हम। अब बताओ, यही खातिर एक घंटा होइगा हमरे लोग बकचोदी करी थे। जब तक परा है तब तक परा है, नहीं तो जइहें तब तक सब हरा भरा होइ जाई, का बोलते सब। बस ज्यादा टाइम नाहीं लागी, बस देही वाले हैं हमार राम। तब अरे तब राम श्याम देहैं, अब हमें का पता रहा, हम जनते नहीं रहन राम उन्हीं श्याम उन्हीं। तब सभे उन्हीं हैं। तब और हमरे भोलेनाथो नहीं सोचत हैं एको बाजी कि कम से कम सब जल ही जल कइ दी। अरे भोलेनाथ तो बहुत सोचत हैं, जहिया खुश होत हैं तहिया गंगा जी चलत ही, अबही तो सब झुराने देखात है। जहिया ये सब हरा भरा होइ जाई, राम और श्याम के कृपा से दिन, तहिया तो बैठ के जाम लड़ाइबो मर्दे। जाम न लड़ाइब, जहिया अगर ई जला भर जाई, तहिया हम भोलेनाथ का जल दियब, जल ही जल। अच्छा। हाँ। तू यही खेतवा में से उलट के चढ़ाइबे का? हाँ। ए दादा। अरे दादा, खेतवा हम सोचे हैं। तब भोलेनाथ पइहैं। अरे कहा तो यह है कि यही जल ही जल होइ जाई, तो यहाँ वह चढ़ाइब। जैसे कि सबे चढ़ाई नहीं। हाँ। वो आवा है सम्मार, हाँ। सबे चढ़ाई नहीं, हम चढ़ाई नहीं पाए हन। सबे कहाँ से जला चढ़ावत है? अब सबे जकरे जहाँ भर ताकत लड़त है, ते तहाँ चला जात है, चढ़ाए आवत है। कुआं में से चढ़ावत है, तो नल से जन लेबे। नल से न लाइब, वैसे तमाम पानी न पानी रही। वो है तो कही थे, उन्हीं के पनिया उन्हीं के देबे जना। हाँ। यह बात है, अभी हाँ, दादा। आवे दे समय। उन्हीं लाठी, उन्हीं कपार करबे तय। तब हम यही सोचन कि हाँ, तो भगवान अड़भंगी बाबा कैसन भक्ति मिलतो तो हैं। उघड़वा यही अब यह अपने मन में ठाने हन कि जहिया में जल दिहिन, तहिया हम उन्हें जल जल दिया। उघड़वा बतावत वो भी सभे चढ़ाई नहीं, और हम चढ़ाई नहीं पाए हन, लेकिन जब हम चढ़ाइब तो बहुत बम्पर चढ़ाइब, जस चाही भोलेनाथ का खुश कइ दिया। ठीक है, ठीक है। तोहरन चढ़ाए खुश होइहैं, सृष्टिया चढ़ावत है तब नाहीं खुश होइहैं। अब के जानी सृष्टिया चढ़ावत है तो भी खुश ना होइ जाते। अच्छा। तब? और जब तक वो खुश ना होइहैं तब तक हम जल दिए बनाए। कहाँ रहत है, बौरहा उरहा है हो? नाही, बौरहा नाही हो। हाँ। अरे, ई का कहत है? कहत है, हम चढ़ाइब, यही मेर चढ़ाइब कि जलई जल दिया लेकिन जब जलई जलई दिया है, तब तो चढ़ाइब। हाँ। हाँ, बिना दिए कहाँ चढ़ाइब? अरे, तब भोलेनाथ और दिए वाले तो दिए थे हमरे, आइए नहीं तो हम कहाँ से दिए? बहुत सही कहत हो, दिया है, दिया है। हाँ? दिया है। बस तुम वहीं के इंतजार में बैठा हन। चलो भैया, बोलो जय श्री राम, और तुम बोलो भैया जय श्री श्याम। जय श्री श्याम। जय श्री राम।